बतावा यार, सूरज भगवान देखत ह, कपारे पे निकरि आई हैं। आ दुनो जनी आराम से सोवत हियाँ। एस का जनी कउने घरे के आई हियाँ, दलिद्र के बिटिया आई हियाँ। रजवाड़िन भई हाथ गई, कउनो लाजइ सरम नाहीं ने, हाँ? मनई दुनिया देखत ह, खाए बनइ, हर एक चीज कइ लेहत, कइसो न कइसो ढोइ के गोबर लइ आए, लइ आए के अपन पाथत अही। आ दुनो जनी आराम से ओलरी अहैं, पता नहीं उठिन कि ना अबे उठिन। आज हम बताइत वही चली तो बताई, आज बेटवा से अपने हम लग्गी लगाइत दुनो जनी के, आज न हम घरे से बहिराइ दिहिन तो कहिहैं कि का करे यहाँ, आज हमार कला देखिहैं। अजुए तो कला देखाउब हम, कौने चक्कर में है, अजुए यहर क वहर हम लगाउब। देखा, आजुए हम तमाशा इनका सब जनी देखाइत ही। बहुत अपने अपने मन का भई हाथ गइन, का जनी कहाँ गुखानिन दलिद्र के बिटिया आई हाथ गइन कि जना कौनो चीज आँखिन नहीं देखे। गोबर पाथ के चली आए, नहाए लेहे, कपड़ो धोए लेहे, सब कुछ कइ आए। ना अबै चाय अबै तालुक मिली नाहीं। बतावा, यहाँ तरह कैसे सबके घरे बिटिये पतोह हुआ हैं। अब चलत ही अपने बेटवा के लगे आ फोन लगावे। अब फोन लगाए के तब इनका सब जनी का हम आज बहियाई, अबे का देखे हैं। लगाई देई तब फोनवा। अब असली रूप हमार देखे नाहीं हैं, अब देखिहैं। का सब जनी के जेतना खाए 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 चढ़ी है ने। हेलो, हाँ भैया, गोबर पाथे, आ जौन है नहाए, सब कुछ करे, कपड़ा ओढ़ना धोए, अबे तालुक चाय नहीं, कपड़ा पछार देइहैं, भला एक लोटा पानी देवइहैं नहीं, कपड़ा पछार देइहैं। अच्छा, हाँ, इहे हाल ये है जाने। अबे का कहत हिन कि यह तोहार हम कला सब देख लेहे ही, जितना कला फैलावत गया। हाँ, ऐसे बोलत हिन, जाने। बतावा, इतनी टाइम में भरे में केकरे घरे चाय न मिली होए। ऐसे दूनो भैया, इहे हाल दूनो करे यहाँ, जाने। दूनो जहाँ रहिया, अपन फुसुर फसर करत रहिया, हमसे कौनो मतलब न रहे। अगर हम बोलत रही, तो जा तू बोलत रहा, जौन करत रहा, करत रहा। कहिहैं का हमार करे यहाँ तू, कुछ ना करू हो। हाँ, ये कहिहैं। हाँ, इनका सबका 4-6 महीना छोड़ दे नैहरे में, सारी छूट जाए इनका सब जनी के बखतही। हाँ, हाँ, आवा अब की तब सही रहे, अब की आवा तो। अबे कहत रही, कही तोहार हम कला देखत ही, तोहार रूप देखत ही। अब बतावा, हम कौन कला देखावत ही भैया? हमका कहिहैं कि तोहार कलाकारी हम सब देख लेहे ही, जितना कला फैलावत ही है। हाँ, हाँ, चला रखा, का कहत ही। अब हम चलते ही देखी, अहाँ कहाँ दुनो जनी का करती हैं, का नहीं करती हैं। अबे चाय नाश्ता ना मिले, अब पता नहीं चाय नाश्ता अबे नहीं मिले तो खाना का मिले? हाँ, खाना अबे नहीं मिले, न चाय नाश्ता मिले, कुछ ना मिले है। हाँ, हाँ, अलग भई चली हम बने खाए लेई, तो उहे कहिहैं कि एकर पेटवई नाहीं भरत है, कहिहैं एकर पेटवई नाहीं भरत है, बुढ़िया का अपन बनवत खाती है। हाँ, वैसे कहत हिन कि अपन धरे रहत है, चोरा चोरा खात है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अब जात ही देखै दुनो जनी यहाँ कहाँ। अबे हमार रूप देखे नाहीं हैं, अब विकराल रूप दिखाउब हम, कौने चक्कर में हैं। हाँ। बताई माई, हाँ। बाजार गए रहे, चाउमीन खाए है, चाट खाए है, हमरे बूढ़ा के पता ना है, बताऊ जी। हम बता दे। अरे काहे अम्मा माई, बता दे? तोका हम बताए। तोहरे बरे लेके आए ही, लेकिन कहाँ, अभी रखे कहाँ लियाया? अभी रखे बाटे लेके अबे आए दिन ना यही। लेकिन अगर बतौबू तो देब। देब ना। जी, जी, जी। बताई देबू पर। हाँ, हाँ। जा घेर के ले ले। बताऊ जिन। काहे का ना बताई? ते तेरी बुढ़िया की बहुत पाजी बुढ़िया है। और कहन के फालतू बताई दी थी कोनो भी चीजिया। जी बतावा करा। का होता है? कुछ नाही, का होता है, का बैठी खाना वाना है? बना? खाना वाना अब रुक जा, तनी बनावत ही का? कई बजता है? एक तो खाना बनाने में मूड़ पिराए लागत है। अबे 6 तो बजता है। अबे 6 बजता है, बतावा, ना चाय मिली, ना खाना मिला। अबे 6 बजता है, दुनिया मने घरे ऐसे होता है। इतनी जल्दी का करबू खाई के? जब हमार देखा तो पेट भरे आए भैया। जब देखा तब फोटो ही के, का खाया जौन तहार पेट भरा बा? कुछ ना है अम्मा, ऐसे बाजार गई रहू? नहीं अम्मा, कुछ बोलबे नहीं भाई हम। नहीं बोलू तो कुछ। नहीं बोलू। अच्छा माई, तू कुछ सुनू हम बोले है? कहाँ गई रही ने बूढ़ा? माई, कतहु ना गए रहे ना, देख देख ले, कहूँ नहीं गए रहे। ठीक है। ए, घरे में का ये का करते रहा थे? जब देखा देखत यह सजी, यहाँ देखा, फोटो खींची जात यह, कतौ लाली लिपस्टिक लागत यह, बस ये होता है, न खाना, न पानी, कुछ न कुछ। अम्मा, सब्जी काट रहे, हाथवा काटी के, वो का करी, इहे भी बनाए बनाए। अच्छा, तो ये भी चली गई रहू बाजार। फोन करे यही, अबही देखा आवत है फोन। हाँ। का कहू, फोन लगाई के, लगाऊ आज? हाँ, लगाई। दिखाई दू अपन नाटक। हाँ। देखो, एन इहे करत ही बैठे बैठे। हाँ, एन इहे करिए, हियाँ के हुआँ, हियाँ के हुआँ दागत ही। ए सोचत ही है कि हम सब ना भैया रहा, हाँ, टांग फैला के इनके हम अटते ही नहीं बा कुछ खाए पिए का। हाँ, ना आटे। जानू, तहार तनी कुछ सहूर है, ना आटे, ना आटे। हाँ, जा, भले ना आटे, जा। जा। ऐसे जरा ती, ऐसे जरा। देखा, देखा, आग लगाई है ना, बकायदे लगाई आग लगाई दी। अब का है? आवे तो फोन हम बताई दी थी ना कि जौन तोर माई नाटक करत रहा थी, का हम ऐसे ने करी थी का? हाँ, आवे जा, इनका बताई थी। ना हो, जो ना हो, उनका ही सुन लेते। हाँ, बड़ा आया है।